जय हो भैंसी देवी, मैया भैंसी देवी जय। चूनी चोकर खाए और बजरी, दूध दही और दे घी। ओम जय भैंसी देवी। हाँ, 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 बस भैया, बस रख, समझे कि नहीं? ये टरक वरक नहीं यार, मोटर गाड़ी मार ये मनावत यार, समझे कि नहीं? अरे हाँ भौजी, हाँ, रह जा, अब लइ आवा, अब वही खुशी में हमहू लोग के कुछ खवावा पियावा, हाँ, फिर चली। हला थाली पकड़ा। अरे रख दे वहीं भुईं में। का हो, ई भैंसिया के एक्कई थन कैसे बा? और ई खीरा तरीका का लटकत बा पिछवा? अरे मोरी मैया रे, ई का करा तू? का खरीदे के रहा तू? का भा रे? काहे बरे चिल्लातिया है, हाँ? भैंसिया तो खरीदे के रहे। आवा हला देख ला, भैंसा की बरधा या। हट, हट, पीछे हट। अरे बाप रे बाप, ई सारे यदौना तो धोखा देवाई दिया। ए, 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 ए सारे यदौना, कहाँ भागे जाता है? तोरी कहीं ऐसी तैसी मारो, कहाँ भागे बे? हाँ, तोर हित रहन, तोर पहचान रहन, हाँ? अरे भैया, अरे बहना जी ना था, अबे तो पूरा वीडियो ना अबे पड़ेगा, ये आगे का है, आगे आगे देखा, बनवारी प्रसाद का करत है। भैया, अरे वीडियो देख लेवा करा, हाँ? अगर चैनलवा पर नया है तो चैनलवा के सब्सक्राइब कर दे। हाँ, अगर पुराना है तो चैनलवा जौन वीडियो ना है लाइक करा, शेयर करा, कमेंट करा, और का, तब मजा पैबा, हर वीडियो पौबा। हाँ, प्रयागराज कार्टून, प्रयागराज कॉमेडी, दुई चैनल है हमार, और नहीं तो का, दुन्नो देखा, मजा पावा, अपनो मजा ला, दूसरे को मजा दे, और का जिंदगी में है ये। हाँ, तो सब बकवास बंद करके वीडियो देखा, आगे आगे देखा, भैंस खरीदत है कि बनवारी के भैंसा या पड़वा। जय राम जी की, चलत है, अगला वीडियो मिलब। कस हियाँ बैठा है? अरे का बताई रे झिनकू के माई, नरेगा का काम नहीं चलत बा, बंद बाटे एकदम से बारिश के वजह से। हाँ, एको पैसा कौड़ी है नहीं। हाँ, अब देख गणपति आई, ओकरे बाद देख दुर्गा पूजा आई, मेला आई बा, फिर दीपावली, पैसा कौड़ी बा नहीं, कैसे घर खर्चा चलाई? आ कौनो बिजनेसो नहीं बाटे, कौनो पैसा कौड़ी नहीं बा, पहले जमा पूंजी के कौनो धंधा पानी कैले। अरे तो काहे इतना चिंता करे है? अरे चिंता हम ना करबे तो तई करबे का? हाँ, तो का लोग कहता का घरे में बैठा रहे बा बस, और का बनावे खाए बा, खियावे बा। अब कहूँ तो कुछ जुगाड़ हो जाता, धंधा पानी करे, लेकिन के करे जुगाड़? ऐसा है, हमरे भैया ना सऊदिया से भेजे हैं नहीं पैसा, हाँ, घरे देवे बिना 40,000 बाटे है, हाँ, वह लेके जा, कहूँ से भैंस ले आवा, दूध दुहा जाए और चरावा जाए, सेवा पानी किया जाए, पैसा मिली बस। हाँ, ठीक बा, लेकिन लई आओ, पैसवा दे तब ना। लेकिन भैंसिया तो तोरे समझू में ना आई ना खरीदत की, केका लिया जाबा? अरे वो गाँव में है ना, एक यादव है, वो भैंसी के परख बहुत बढ़िया बा, छेदी काका है, लिया जाई, बस और का तीन मिला। हाँ, हाँ, ठीक बा, उनका दोनों जने बोला के लेके आवा, हाँ, और हम पैसा निकालत है यही दुआरे। चल ठीक बा, तै तो कहत है तो, हाँ, लेकिन बाद में झीका झौरी जिन करे, हाँ। अरे यार छेदी काका, तू पीछे बैठा होता है यार, तू छड़ी लड़ी लिहे यार, निपोरा खिटखिट, आ खोद देब हमरे, हम गिर जाता हूँ। हाँ, हाँ यार, वो ठीक है, हाँ। अरे बिक्किन तो आ, तीनों जने काहे लद गया यार, हाँ? एक आध जने पैदल चला होता। ऐसा है बनवारी भैया, भाई तोहका खरीदे के बा, तोहका लिया के चले के पड़ी चाहे जैसे, हाँ। ऐसा है, हम लोग ओला बुक करके आवत है, ओकर पैसा दे दियो 600-700 रुपया। ओला नहीं कहा बा, भांग गोला खियाए दे भाई, हाँ, तो पैदल ही सर से दौड़त दौड़त चला बा, बड़का आया। अरे पैसा वैसा रख लिया है सही से, हाँ, गिराई ना पैसा एको रुपया, हाँ, कहूँ गाड़ी वाड़ी सही से चलाया। हाँ, हाँ, जात है, अब ज्ञान जिन दे, समझे कि नहीं, जाए देबे कैसे? अरे यार बनवारी भैया, रुकते यार, तहीं पेशाब कर ले। ऐसा है, भाई कहा पेशाब कर ले, फिर कहा नाश्ता कर ले, फिर चाय पी ले, हाँ, टाइम नहीं बस, सीधा चला हुआ, हाँ, मंडी में। अरे बनवारी यार, चौराहा उराहा कहूँ मिलत, हाँ, घूमते उमते मिलत चाह के तो रुकते हो यार, तहीं चाह हुआ पी ले, भिनसारे भिनसारे चल दियो, हाँ, चाह नाश्ता तो केरे नहीं रहे। ए बुढ़ऊ, ए, जल्द आ, भैंस खरीदे बराते में नहीं है, अपने दुआरे रहबे ना तो बासी रोटी ना मिले सुबेरे सुबेरे, 12 बजवा उहो मिली, पानीदार दाल आ भात आ कोचा। बड़का आया भैंस खरीदे जाता है तो कहता है, "यही नाश्ता करे नहीं, पूरा किटकिट कैले बड़का होता है।" अब वो ठीक बा, यहीं उतार देबे, झुराई जाबे, समझे कि नहीं? चले को तो चला, नहीं उतार देबे, उतारा पहले। ए यार बनवारी, तू तो भाव खात हा। हम भाव नहीं खाना खाई थी, चला चुपचाप। अरे बाप रे, ले बुढ़ऊ पानी पी ले, तो अगर ही आगे। जा, जा, जा। अरे यार बनवारी भैया, कैसे गाड़ी चलावत है यार, कुदाए दिया, हाँ, रोडे के नीचे कुदाए दिया, देखा तालाब में गाड़ी आ गई। अच्छा बा, तनी सऊर नहीं पहुँचे, हाँ, नहीं सवेरे सवेरे नहाए रहे, नहाए ले। अय, अय, अय। अरे तालाब से याद आ गया भैया, तलौला के बगलिए तो बा मंडिया। अय, अय, अय। अरे बाप रे बाप, पता नहीं कहाँ बाटे, बतावा। भैंसैया टोला कहाँ लेके आए यादव? हाँ, है देखा छेदी काका के। ए बुढ़ऊ ए, ए बुढ़ऊ ए, पहुँचते मान बैठ गया, हाँ? आ कह रहा कि हमका जौन बाटे भैंस खरीदे के बड़ा एक्सपीरियंस बा, हाँ, जानकार ही, तो चला, चला खरीदा बढ़िया से, हमका जल्दी चली, हाँ? अरे यार, भैंसियो नहीं बची बा यार, देखा एक ठो चमकत बा जौन पालिश मारे हैं, बाकी सब जैसे नर्दवा में बैठी रहें, गड़ही तालाब में आई हैं। हाँ? का यार यादव, हाँ, तू हमका लइ आया, कहाँ फँसाई रहा, कौने मंडी में, हाँ? अरे यार बनवारी भैया, तू चिंता जिन करा, हियाँ सब अपने जान पहचान बा। हाँ भाई, देखते मन देखे भाव कम लगा के दे दे बढ़िया भैंस, हाँ, दुधार। अरे का जब हम ना दूध देत रहे, वो दुधार बनाए के बेच देही का यार? तू यादव लोगन के हम जानी थी, हाँ, चूतिया बनाए के बहुत बेचा था। देखा हम गाँव के है, हाँ, पड़ोसी है, तो का यहाँ हमारा लिया यही भाई, हमका भैंस बढ़िया खरीदवावा। आ छेदू काका के लटकाए आए लूना पे, हाँ, देखा था लूना चली गई खंती में, लग गए चोट हमरे, हम आगे रहे, हाँ, पेलाई गए ना, हंडे तब वहीं पिछवाड़े में घुस जाते। ए, ए, छेदी काका, ए बुढ़ऊ, बैठा जिन, उठा, उठा। जय जय भैंस देखावत है सब, 1 लाख, 1.5 लाख, हाँ, 1 लाख 75, 1 लाख 80, हाँ। अरे यार, जो कही थी तहीं भाव भाव खरीदो, हाँ, तो लेके कौने जगह आ जाओ? अरे यार बनवारी, भैंस खरीदे आए है, बोकरी खरीदे नहीं आया है, समझे कि नहीं? एक तो सुबेरे सुबेरे लेके चले आए हो, हाँ, चाह पानी नहीं कर पाए, हाँ, तनी से बजरी भे रहे, हम सोचे चबाई लेबै, तो वो नहीं चबाई दिया, हाँ, तनी गुड़ खाए के पनियो नहीं पिए दियो, आ तू खाली जेबा में खाली 40,000 लेके आया हा, 40,000 के मर्दे तो पनियो न खरीदवाई। आया हा बड़का, एक काम करा, चलता चौराहवा पे, तनी चाह नाश्ता कर लिया जाए, हाँ, तनी दो चार ठो समोसा पकौड़ी खा लिया जाए, हाँ, दो चार ठो चाय पी लिया जाए, जिए में जीव हो जाए, तब आवा जाए, बढ़िया से भैंस देख ताक के खरीदा जाए, समझा? ए बुढ़ऊ, ए, भैंस खरीदवावे आई हा, बराते में नहीं आई हा कि तोहका हम चाय नाश्ता करवाई बढ़िया सब। ऐसा है, भैंस बढ़िया खरीदवावा, ले चली घरे, आ दुही उही, ओकरे बाद हम तोहका एकदम पानी पातर माठा दुई लोटा पियौबे, हाँ, आ एक लोटा घरे भेजवाई देबे, समझा कि नहीं? ए बनवारी बेटवा, खाली माठा से काम न चली, हमका दहू चाही, दूधऊ चाही, घियऊ चाही। ऐसा है बुढ़ऊ, तो फिर पैसवा तोहई दे दे, अब भैंसिया हमरे हियाँ रहे, हाँ, खवाऊ पियाऊ दुहब, तोहका दूधऊ रोज दे देबै, माठऊ दहू घियऊ, समझे कि नहीं? अरे यार, ई कौन मेल बतकही करे वा बनवारी, हाँ, पैसा हम काहे देई? अरे यार, गजब का लंठई वाला बात करे, बुढ़ाई गया, तोहरे एक पैसा तमीज नहीं बाटे, हाँ? मतलब कि तनी से भैंस खरीदवाए हुए का गया है, हाँ? अब तब जिंदगी भर तू खाबे, जब तक जिएबा तब तक तू हमरे घरे से दूध, दही, माठा, घी सब ले जाबे। ई कौन बातें कही है? ऐसा है बुढ़ऊ उठा। यादव, ए संकटा, गजोधर, तू तो कहे यार हमार पहचान में हियाँ केहू देखाते ही नहीं बे, बियाबान जंगल में, हाँ? हमका कहाँ ले आए फंसाए, लूटे बरे का यार, हाँ? अरे यार, 3 घंटा से हेरत है, तोका भैंसे पसंद नहीं आवत तो का करी, हाँ? अरे यार, जेब में खाली 40,000 रुपया। ऐसा है, बुलाओ कौनो पहचान के, हाँ, 40,000 में भैंस मिलत है। अरे नारायण भैया, चीन्हे, जयराम। अरे यादव जी, जयराम, जयराम भैया। और भैंस वैंस बेचे आई हा का? नहीं, नहीं भैया, भैंस नहीं बेचे, खरीदे आई है। और सब बढ़िया बा, कुशल मंगल? हाँ, हाँ भैया, सब कुशल मंगल बा। और बतावा, कैसे चलत बा? भैंस वैंस सब बा? हाँ, दूध वूध देत यहाँ सब? अब भैंसी का हाल चाल बाद में पूछा, दूध देत यहाँ कि नहीं दूध देत यहाँ, हाँ? जैसे तुम यहाँ ससुरारी आई यहाँ पूछा था कि, हाँ, सड़ुआइनी का हाल चाल ठीक बा कि नहीं ठीक बा? ए भैया, के यहाँ बड़ा गरमान जाता है हो, हाँ? अरे कुछ नहीं नारायण भैया, ये हमरे पड़ोसी हैं, नाम है बनवारी। हाँ, तो इनका एक ठो भैंस चाहत रहन, तो वही हम लिया आयन, हम का कहन चलता, तो हम कहे चला भैया ठीक बा, हमारा पहचान जान ढेर बा। हाँ, भैंस के मामले में हमारे लोग के चलबई करत है, तो खानदानी है, तो हम चला आए हैं, नहीं भैंस एक ठो बढ़िया दे देते हो। अरे काहे ना, ये सामने देखा, कितने का है भैया ये? 1,60,000 के है, अब तोहका 5,000 कम कइ देत ही। अरे नहीं भैया, और कुछ कम के बताओ यार, लाख के नीचे। ठीक बा, हो 90 का है, वहाँ कह दी जौन बैठी बा। अरे यार यादव, काहे पगलाना है, लुटवावे चाहता का? अरे जितनी रकम बा उतने के बात करो यार। हाँ, और खाली ना जाबे हम बिना भैंस लिए, नहीं हम झिनको के माई रहे ना दे। हाँ, एक तो ये बुढ़ऊ के फालतू में ले आई है। अरे नारायण भैया, अरे कम से कम 40, 45, 50 तक दिखावा कौनो। अरे तो भैया भैंस काहे हेरत है 40-50? बोकरी हेरा बोकरी, चला वहाँ टोला में, वहाँ कहती बोकरी वाला बा, हाँ, बढ़िया बोकरी चार छीमी वाली, हाँ, देवाई देत है, एकदम दूध दुहे बढ़िया। ए, पगलान है का? हाँ? चूतिया बनावत है, जैसे हम लोग यहाँ से नहीं, पाताल लोक से आए हैं, हाँ? अरे यार, दुई छीमी खोबे करत बोकरी, अब बोकरी हमका नहीं खरीदे के बा, भैंस दिखाओ बढ़िया से, हाँ? हमरे जेब में खाली 40,000 बा बस, हाँ, समझे नहीं? आ देखा था, तोहरे यहाँ मंडी में आवे में, हाँ, लूना गाड़ी हमार गिर गई खंती में, देखा था, फोड़ फाड़ लिए, ओकरा अलग से वहीं दवाई सुई करवावे पे। अरे यार यादव, अरे तू काहे अपने पहचान से मिलके हमका लुटवावे चाहते, लूटे चाहते? सही से बात करो। अरे नारायण भैया, जनते यहाँ, अरे यार, जान बूझ के मत करा। अरे कौनो 40-50 तक के बढ़िया देखावा यार। अच्छा तो ठीक बा, ले, बुलाई देता ही, एक ठो बा वहाँ खड़ी बा, एकदम बढ़िया, 45 में लगी। आय, आय, हियाँ आओ, आय, आय, हियाँ आओ, आय, आय, हियाँ आओ। ले भैया यादव, हाँ, देख ले, बढ़िया बा एकदम। हाँ यार, एकदम मोट डांट दिखात बे एकदम। हाँ, एकदम फर्स्ट क्लास, एकदम फिनिश, जैसे हेरत रहे वैसे मिल गए। हाँ, भाव ताव बतावा। ऐसा है, बहुत रोवत गावत है कि चाहिन करता है, हाँ, तो यहाँ से 45 दे दे। ऐसा है, भैंस हमका जच गई बे, यहाँ के मारा भाव ढेर के न करा, 40 बा, 40 ले लो बस। नहीं भैया, ना पट पाई, बकरी खरीदे नहीं आया। अरे नारायण भैया, अरे यार, पहचान के है, दे दे यार, काहे बरे ऐसे करत है? अरे भैया, का नाम बताया? राम नारायण बाजा बजाए। हाँ भैया, अरे मान जा यार, तोहार फोटो खींच के ले जाबे, पूजा पाठ करबे यार। हाँ, अरे गरीब मनई तनी दया कर दे यार, काहे बरे मार डउबा का, गरीब के जिए के हक नाई बा का? हाँ? अरे यार नारायण भैया, दे दे यार, दे दे, इतना चरौरी कर दे, गरीब आदमी हैं, दे दे। अरे यादव, चेक कर ले यार। अरे एमे चेक का करेके, बढ़िया देखा तो बा। अरे कहो भैया, कै लीटर दूध देई? 50 लीटर दूध देई भैया। अरे बाप रे, 50 लीटर! अरे तब तो झिनकुआ के माई एकदम खुश हो जाई। आ का बात है? अरे बनवारी भैया, पैसा दे, चली फटाफट। ले भैया, एकदम करारा ही बा, ले, ले भैया, गिन ले। अरे यादव जी आए यहाँ, तो मैं कौनो गुण है बा, हाँ। अरे पहचान के हैं, एकदम व्यवहारिक हैं के। अरे भैया, पिकअप कर लेवा जाए। अरे का पिकअप कर लेवा यार, इतना खर्चा खराब हो, ऐसे होई गवा बाटे, हाँ? ऐसा हाँकत के चला, अब तीनों जने आए और का। अरे हम कैसे आओ? ऐसा है बुढ़ऊ, तोहका ले आए कौनो फायदा भवा नहीं, एक वजह तू आवा पैदल, हाँ, किराया कइ के आवा। अरे का रे झिनकुआ के माई, बहुत पहले से इतना खुशी में पूजा के थाली ओली, आरती के थाली ओली सजाए के खड़ी है, हाँ? ले आओ, ले आओ, देख जौन बढ़िया हट्टा कट्ठा ले आए। अरे तो भैंस ओइस आई बाटइ है, तो ओकर आरती उरती ना उतरी? आरती उरती उतारब, बढ़िया पूजा पाठ करब, हमरे घरे के लक्ष्मी है नी, दूध दही देइहैं यार। अरे दुलहिन, बहुत जांच परख के लई आवा गवा है, और का, ऐसे थोड़ी ना, ठोक बजाए के एकदम। भैंसिया बड़ी नीक बाटइ है, मुर्रा है, है ना? हाँ हो भौजी, एकदम पेवर मुर्रा है, और का, हमरे रहते हुए थोड़ी ना गड़बड़ाई। अरे वो जौन मंडी में है ना, सब हमरे व्यवहारे हैं, पहचान के एकदम हित हैं के। अरे झिनकुआ माई, जौन करे के होए आरती उरती सब फटाफट कर ले। जय हो भैंसी देवी, मैया भैंसी देवी जय। चूनी चोकर खाए और बजरी, दूध दही और दे घी। ओम जय भैंसी देवी। हाँ, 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 बस भैया, बस रख, समझे कि नहीं? ये ट्रक वरक नहीं है, मोटर गाड़ी मार ये मनावत या, समझे कि नहीं? अरे हाँ भौजी, हाँ, रहा दे, अब लई आवा, अब वही खुशी में हमहू लोग का कुछ खवावा पियावा, हाँ, फिर चली। हला थाली पकड़ा। अरे रख दे वहीं भुईं में। का हो, ई भैंसिया के एक्कई थन कैसे बा? और ई खीरा तरीका का लटकत बा पिछवा? अरे मोरी मैया रे, ई का करा तू? का खरीदे के रहा तू? का भरे? काहे बरे चिल्लातिया है, हाँ? भैंसिया तो खरीदे के रहे। आवा हला देख ला, भैंसा की बरधा या। हट, हट, पीछे हट। अरे बाप रे बाप, ई सारे यदौना तो धोखा देवाई दिया। ए, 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 ए सारे यदौना, कहाँ भागे जाता है? तोरी कही ऐसी तैसी मारो, कहाँ भागे बे? हाँ, तोर हित रहन, तोर पहचान रहन, हाँ? ए सारे नहीं तो कबे भैंसी की जगह पे भैंसा खरीदवाई दिया सारे, हाँ? तेरी ऐसी तैसी मारो, ले जाओ हमार पैसा, नहीं तो हम ले चलते हैं पुलिस बुलावे। अरे भैया, हम ना जाने, हमार गलती ना है, बस तू रहा, तू कहा देखे नहीं, हमहू नहीं देखे, तू नहीं देखे। मारे भगवती गाड़ा यदौना के, हाँ? सारा पैसा नाश करवाए दिए सी, भैंसी की जगह भैंसा लेके आई बाटे है, देवाई दिए बाटे है तोका। अब भैंसा कहाँ से दूध देई? अरे भाई, अरे भौजी, दूध ना देई, गोबर तो देई। तो सारे उहे गोबरवा खाए, जवन कहत रहे हमका दूध दही भेजवाई दियो, उहे खाए। हाँ, सारा छोड़ा के भाग गए। ओ बुढ़ऊ कहाँ गए? छेदी काका, हाँ, बहुत बड़ा एक्सपीरियंस वाले रहन, कहाँ गए? है, एमुर के भागत है नी, पकड़ा बुढ़ऊ के, थुथुर दे एनहू के, एनहू गलती है, है। अरे बुढ़ऊ के मार मारा, हमार कौनो गलती नहीं बा। अरे यादव से खरीदवाए थे हमका, हम तो बैठा रहे। भाग, भाग सारे यदौना। अतहूँ बड़ा खुशी भए है, पूजा के थारी ओरी ले आए हैं। हमका लगा तो तोहरे, ये जौन पूजा के थारी ओरी रहे ना, यही कारण भैंसिया भैंसा में परिवर्तन हो गया, समझे? हाँ, बड़ी मया रही। हट, तेरी ऐसी तैसी मारो, हम जाते हैं, ले आओ यदौना पकड़ के ले जाते हैं वहाँ, जहाँ से ले आए वहाँ फेर के आओ।